मलकिनिया, अरे मलकिनिया। का वा भा, भिनसार पाँव पाँव चिल्लाए लाग्या? अरे हियाँ हमार जीव निकरत बा, तोहें पाँव पाँव चिल्लाए के परी बा। अरे का होई गवा तोहें? और का होई गवा का? कल्हे संजोग जौन हमें दवाइया पियाए दिहू, जब से वो दवाई पियन तब से हमरे जियरा क मरन मौत होई गए, कुल गतपुर होई गए हमार। अरे हाँ सिक्कू के बाबू, जौन कल्हे संजोग तुम्हें दवाइया पियाए रहे ना, वो दवाई ना रही। अरे उ दवाई ना रही तब का रहा उ? अरे सिक्कू के बाबू, दवाई ना रही, उ छगड़ी के मूत रहा, हम तुम्हें दवाई समझ के पियाए दिहन। अरे सिक्कू क माई, दवाई के बोतल में छगड़ी के मूत कैसे चला जाए? कैसी बात करती है तू? अरे सिक्कू के बाबू, यह बतिया तो हमरे समझ में ना आवत बा, लेकिन जब तुम्हें हम दवाइया पिया के नुकेन है, अपना दवाइया पिए के ताए गएन है, तो हमें मुताइन मुताइन गंधान है, हम अनुमान लगाएन कि छगड़ी के मूत आए। सिक्कू क माई, दवाई के बोतल में छगड़ी के मूत कैसे चला जाए? हमें शंका होती बा, कहूँ ई सिक्कू के करतूत तो ना आए। सिक्कू के बाबू, एकदम सही कहा था तू, ई 100% सिक्कू के करतूत आए। आजकल कुछ ज्यादा घुमजी होई गवा है। सिक्कू क माई, चोर पकड़ गवा, आवे दिया ससुर का, आज हम बताई थी। आवे दिया पगौती कटऊ का, आवे दिया, तू आपन औजार हथियार पहाड़ के बैठा, आज आ जाए जैसे तैसे बुखार दिया, मौका पाई गा छोड़े के नाय ना। सिक्कू क माई, आज सिक्कुआ का बिल्कुल ना छोड़े का है, ई सार हमें छगड़ी के मूत पियाए देहे बाय। हाँ, हाँ, सिक्कू के बाबू, बिल्कुल ना छोड़े का है, ये हैया काटा तू छगड़ी के मूत पियाए दीस। गोदिया में हमका लइके पेलउई। और बाबू अम्मा, का हाल या तो दुइ जने के? बिल्कुल ठीक ठाक हा? बच्चा, हम बिल्कुल ठीक है, तू आपन बतावा। बाबू, हमहू बिल्कुल चप है, लगाए बजाए फिट है। लगाए बजाए फिट है, तब तो और ठीक है। बच्चा, तू ई बतावा, जौन डंडी सफाई जंगरोधक वाला सिरफवा धरा रहा, ओमन छगड़ी के मुतवा के रखिस? अब बाबू, उ डंडी सफाई जंगरोधक वाले सिरफो के बोतलवा में छगड़ी के मूत थोरो रहा, कैसी बात करता है तू? अबे सिक्कुआ, तौ का रहा उ? अब बाबू, हमरे मूत रहा, हमरे चीज के धरे रहनो का। तू अपने बेटवा के मूत पी लिहा, तब तो तू हमेशा का अमर होइ गया। अब बाबू हमरे मरबन करी है।